हमार बच्ची वैसे लमटी परी रही ऐसे। अमेठी जनपद के मुंशीगंज थाना क्षेत्र अंतर्गत त्रिलोकपुर गांव में एक 14 वर्षीय बच्ची की संदिग्ध परिस्थितियों में मृत्यु होती है। गांव में हड़कंप मचा हुआ है। गांव के लोगों का तरह तरह का आरोप है। यह घटना कैसे होती है? तो बकरी लइके गए रही ही। अच्छा। बकरी, एक लड़की और साथ में रही, बकरी छोड़ के आम वाम की लालच में अपन जात रही हिले, वहीं करंट फिट की रहन, वहीं अपन करंट पकड़ लिहिस बिजली। बकरी कहाँ चराने गई थी? ये खेत में, गांव के पास में। कितने बजे के आसपास और किस दिन? 6:30 बजे के। कल? सुबह 6:30 बजे का, हाँ। और पता कब चलता है? आए, 6:30 बजे पता चला। हाँ, वो बच्ची रही, एक साथ में रही। अच्छा, जब बच्ची के साथ इस प्रकार से घटना घटित होती है, तो उसके साथ जो बच्ची बकरी चराने गई थी, वह आती है बताने। हाँ, छोड़ावत रही ही, जो घटना भय है, ये बच्ची का करंट पकड़िस बिजली, तो छोड़ाइस, काहे से मारिस, तो वहू के करंट मारे आए बिजली, मुला झटका मारिस है, तो छोड़ के भाग के सीधा घर आई। अभी वह बच्ची कहाँ है जिसके घर पे है, अस्पताल में है। अच्छा, वह अस्पताल में है। हाँ, उसी के झटका मार देहे, अस्पताल में है। जानत हुआ, ओहू के ग्लूकोज चढ़त है, तो वही आइस बताइस घर मा, घर मा आइके बताइस, जौन लड़की खतम भया है निर्मला, ओके घर मा महतारी से बताइस, तो आपन केहू के लगे फोन करी, एक लड़का गवा हुआँ पर पहुँचा महजूज, एक लड़का के साथ मा लइ जाए के ओकर वीडियो बनाए यहाँ, जहाँ पर बिजली करंट पर मरी रही लड़की। अच्छा। हुआँ पे फिर उ लड़का वीडियो बनाइस है, वीडियो बनाए के बाद मा जौन साथ मा रहन लड़का, ओका उठाए के मोटरसाइकिल पर धरिस है, तो घर के पास लेके आवा। हाँ, 12 साल के, इसी के लड़की है। यह जो, जिस बच्ची की मृत्यु हुई है, उसके साथ आपकी बेटी गई हुई थी? हमारी बेटी। आपकी बेटी कहाँ है अभी? अभी ये अस्पताल में है। परिजनों के द्वारा आरोप लगाया जा रहा है कि बच्ची की मृत्यु करंट से हुई है, परंतु कुछ लोगों के द्वारा तरह तरह के बातें बताई जा रही हैं कि करंट से नहीं हुई है। परंतु यह भी सवाल है, अगर बच्ची की मृत्यु करंट से नहीं हुई, तो आखिर दूसरी बच्ची के साथ क्या हुआ था जो इस समय अस्पताल में भर्ती है? क्या आपकी भी बेटी को करंट लगा है? हमारी बेटी करंट लगा है। कहाँ पे लगा है? हाथ में। हाथ में। हुआँ से दौड़त आई के बताइस घर पे, दौड़त आई के बताइस घर पे, जो निर्मला खतम है, उनकी माता से बताइस है। शासन प्रशासन को सूचित किया गया? हाँ, सूचित किया गया है, ऐसे FIR ऐसे आवा है, पुलिस द्वारा भा है। तहरीर दी गई? तहरीर दी गई। अब जौन भय होए, हाँ साहेब, एप्लीकेशन परा है बस, और कुछ भा नहीं ना। अच्छा, हाँ। तो अभी इस समय हमरे दरवाजे आवा है, सिपाही आवा है, हमरे गाँव के मौजूद आवा है, कोटेदार आवा है, अच्छा। शायद गाँव के मौजा के प्रधान एक आध बार आवा है, अच्छा। और केहू नहीं यहाँ पे आवा। तो कल सुबह 6 बजे के आसपास बच्ची की मृत्यु होती है। हाँ, साहब। PM हो गया, पोस्टमार्टम? हाँ, पोस्टमार्टम हो गया। तो अभी इस समय बच्ची की बॉडी यहाँ क्यों रखी हुई है? बॉडी कानून के बरे, न्याय के बरे, कि न्याय देखा जाए कि सही आए कि गलत आए, कैसे ओकर आरोप लागत है। हमारे तो लड़की चली गए, ओका तो शासन चाही ना, सबूत चाही। ओका मौजूद जिसके खेते में करंट लाग रहन, उसका तो आवे के रहन कि सही आए हमरे खेत में कि गलत आत है, ओका तो मौजूद हुए के रहन है। मतलब आप यह मांग कर रही हैं कि इसकी ईमानदारी से जांच हो कि आखिर उस बच्ची के साथ हुआ क्या था। हाँ, बस। और शासन प्रशासन के लोग आपको संतुष्ट कराएं कि बच्ची के साथ ऐसा ऐसा हुआ था। ऐसा हुआ है, कुछ भी हुआ हो। साथ हुआ, बिहान और बच्चे के साथ हुआ है, कौनो न्याय नहीं ना, कौनो न्याय तो नहीं ना, इंसाफो तो नहीं ना। हमका कानून चाही, इंसाफ चाही। अभी इस समय बच्ची के घर में कौन कौन है? माता है, छोटे भाई हैं, बहिन हैं। अच्छा, पिता? बस, पिता खतम हो गया है, नहीं ना पिता। और भाई कहाँ है? भाई अबे 10 दिन भए दिहाड़ी मजूरी कमाने बम्बई गए, 10 दिन बाद। इनके घर को हम दिखाना चाहेंगे। नहीं ना। घर की स्थिति, परिस्थिति देखकर आप आकलन कर सकते हैं कि इस परिवार की इस समय क्या स्थिति होगी। बार बार यह यही मांग कर रहे हैं कि इन्हें न्याय मिलना चाहिए और ईमानदारी से जांच होनी चाहिए, आखिर बच्ची की मृत्यु हुई तो कैसे और क्यों हुई, क्या वजह है। इनके द्वारा जो आरोप लगाया जा रहा है वह कितना सच है, जांच करने के बाद पता चलेगा। परंतु इनका कहना है कि कोई भी जिम्मेदार अधिकारी आए और ईमानदारी से जांच होने की इन लोगों को सांत्वना दे कि ईमानदारी से जांच होगी और खुलासा होगा कि बच्ची के साथ क्या हुआ। हाँ, क्या हुआ, सच हुआ कि गलत हुआ। और कोई तो मांग नहीं है, ऐसा कुछ ना? मांग है, उनका पूरा सहयोग दिए सरकार। हमरे केहू नहीं ना तो सरकार तो सहयोग दिए, हमारा गाँव दिए, चाही कि नहीं चाही? सरकार का देखे के चाही, कानून देखे के चाही, थाना अदालत का देखे के चाही, डीएम एसडीएम का देखे के चाही। सोचिए, 6 बजे बच्ची की मृत्यु होती है और अभी भी पीएम होने के बाद भी बॉडी रखी हुई है। तो शासन प्रशासन के अधिकारियों या पदाधिकारियों को यह समझना चाहिए कि क्यों यह परिवार अभी तक बॉडी को रखा हुआ है, इसका अंतिम संस्कार क्यों नहीं किया गया। वह बच्ची उस खेत में क्यों जाना चाहती थी? अब वो बकरी लइके गइस सर, का कहत ही, बकरी के छोड़ दिहीं, खेले लागी। छोटी बच्ची तो 13 साल के 12 आई है, आम के लालच, आम है शायद पाक वाक गिरा रहन, वही के लालच में बिनइ उनइ जात रही, करंट रहन, वही में करंट छुआए रहे, मर गए वही में करंट लगाए के। बच्ची के हाथ में चप्पल होता है। हाँ, चप्पल है, सब है साहेब, वो तो देखा है, सब है चप्पल। यह जांच का विषय है। जब बच्ची मृत अवस्था में पाई जाती है तो उसके हाथ में, वह हाथ से दोनों चप्पल पकड़ा हुआ था दोनों चप्पल। आ ओके साथ में जौन लड़की रही चिल्लान है, ओका छोड़ावे गए तो ओहू के करंट मारे यहाँ। यह उसी गरीब बेटी का घर है। आप सोचिए इस समय इस परिवार की क्या स्थिति होगी। है निर्मला। और माता बिटिया का नाम निर्मला था। हाँ, बाप का नाम राम अच्छा, आप बिटिया की माँ हैं, आप उसकी बड़ी बहन हैं। हाँ जी। आप भी गई थी वहाँ देखने मौके पर? हाँ, गए रही ने। अच्छा। गए रही। हुआँ से छोटकई बच्ची आइस, बताइस ना, तो भगते गई ने। अच्छा। जब गए ने तो हमार बच्ची वहीं में ऐसे परी रही चबकी। अच्छा। हाँ, वहीं में परी रही है ऐसे हमार बच्ची। तो वहाँ से लेके सब वीडियो बनाए हैं, वीडियो बना के लेके दिखाए हैं, तो फिर लेके आए हैं। हमार बच्ची वहीं में ऐसे लमटी परी रही है ऐसे। तार कहाँ पर टच था? हाँ, यही तो ये तो वहाँ पर तो तार में परी है। मतलब यहाँ पर यह पूरा सर तार पे ही वह पड़ी थी। यही तो करंट छू ले। बॉडी आपने देखा, यहाँ कहीं कोई निशान है? है, अब देख लीजिए साहेब, अबहिन देखिए। खराच लाग रहा है, गटइया में काला पड़ गया है। अच्छा, गला काला पड़ गया। हाँ, गटइया में कुल छरोर रोन मार दे रहा है। यह उस छोटी बच्ची की बहन है जिसका रो रो कर बुरा हाल है। यह लगातार शासन प्रशासन से यही मांग कर रहे हैं कि कम से कम कोई जिम्मेदार अधिकारी आए और कम से कम इन्हें विश्वास दिलाए कि इसकी ईमानदारी से जांच होगी। किसी भी प्रकार से बच्ची के साथ गलत हुआ है या कोई दोषी है तो उसके ऊपर कार्रवाई होगी। अगर बच्ची की मृत्यु हुई है तो क्यों हुई है, कैसे हुई है, सिर्फ उसका खुलासा चाहते हैं यहाँ। बस इतना ही चाहते हैं। अरे वो बड़वा रहा तो का, हम गरीब ही, गरीब ही तो अपने के ही, तू बड़ा है तो बड़े भैया, रुपया वाला हाथ दे देता है। आपका नाम क्या है? रुपया दे दे दाब देता है। आपका नाम क्या है? हमारी सुनवाई नहीं होती है। गुड्डा। थाना मुंशीगंज लगता है ना? थाना मुंशीगंज। ये त्रिलोकपुर। त्रिलोकपुर। कि यह घटना है, इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें ताकि इसकी ईमानदारी से जांच हो सके।